रोज रोज ये नाली के ताई रोज कचर होत है, रोज कचर होत। प्रधान के कहे, ओका भैया बनवाए दा, चाचा बनवाए दा, भैया बनवाए दा, लेकिन न चाचा कहे सुनिहैं, न भैया कहे सुनिहैं। पता ना उनका काव कहा जाए, जौन हमार नाली सही करवाए दे। रोज रोज वही नाली के ताई उ रंडी गरियावत है। यस दिमाग खराब होइ बा, का बताई। आज तो जात ही ना, अगर प्रधान ज्यादा बोलिहैं ना, उनके मुँह में डंडा डाल देबै। दिमाग खराब ज्यादा करिहैं तो। खाली जब वोट मांगे के रहे, भौजी, बहिनी, काकी, माई, चाची, दाई दा, मूड़े गोड़े सब गिर डइहैं। तब चाहे जौन कहि के, लेकिन दे जरूर। कई घरे में वोट बा तोहरे, कई वोट बाटे, पूछे लगिहैं, पूरा पुश्तैनी के बात पूछे लगिहैं, कहाँ के बात कहाँ लइके चला जइहैं। आज इनका बताइत है हम, रुका। तनिका का उनके दुआरे चला गए, भौजी का कहि दिन, मारी एकदम हमार बिटिया, बहिन, महतारी एक कहि दिन। आवे हमरा दुआरे, तब इनका हम बताई कि इनका कितना हुआ है। आज तो पूरा बदला लइके रहब, छोड़ब ना, चाहे जवन हो जाए हम। आज से नहीं हम कहूँ प्रधानी बंद कर देबे, चुनाव लड़बे नहीं करबे, जाए आपन। ए प्रधान, ए प्रधान, ए! का बा? तुहिन का बलावत आई, कहाँ तू इधर ये बरबरात बरबरात चला आवत? अरे अगर है ठौरे खिया मारिस नरक मचावा, तनिका भौजी कहि दिन और एकदम मारिस आसमान में चढ़ गई। का भर आखिर बतियत बतउबा? अरे ओकरे दुआरे चला गए रहे, के तनिका महतारी काकी लागत रही। केकरे दुआरे गए रहे? अरे ओकर नउए नहीं आवत, वहरी ओर कहूँ जाइत नहीं हम भाई। पुरु अरिया का? हाँ, पदे में आजी लागत है, बूढ़ी, आज जवानी नहीं। अच्छा। लेकिन वो पदे में बूढ़ा लागत है। अच्छा, अच्छा, हो चेलवा खिया? शायद, शायद। अच्छा, अब का कहत रहा? अरे तनिका भौजी मुँह से काव निकल गया, उमरिया काहे लायक बाबे भौजी। अच्छा, मारी तो जौन मेहररुआ बा का, बड़ी करका रही बा। हाँ, हाँ। हाँ, हाँ, वही बात करत रहे। हाँ। हाँ, का भा? अरे मारी माई, बहिन, बिटिया एकदम सुन के बहाई दी। तोहन कुछ कहे होबा तबे उ बोली कहे है। तो भौजी कहे बस। अरे भौजी कहे भड़क गई हो तो भौजी कहे मनई खुश होत है। खुश तो होत है, लेकिन उनके पता ना कौन लुकी लग गई। बुढ़ाए गए हैं, सोचे होइहैं हमार उमर समय होइ गई बाटे, हमका भौजी कहिए था बहुत। कहाँ मतलब बूढ़ देखा, कहाँ बूढ़ देखा तू? नहीं, अबे जवान ही हैं। पहिर ओढ़ ले तो परी लागत है। 80 साल के बुढ़िया होइ गए हैं, अबे जवान ही हैं भाई। तब दूसरे के कहत होबू। दूसरे के ना, वही कहत है जगह रखिया गा रहे हाथ। लेकिन हमें बड़ी सुंदर लागत है। अच्छा। हाँ, बड़ी सुंदर लागत तो रख ले होते। ई करता मेहरारू लतियावत है तोहका, ई करता ना, नहीं। दूसरे नहीं, बन गा है प्रधान, तबे कुछ केहू बोलत नहीं। अब प्रधानी चली जाए, का करी, खा लेही। अरे बतावा तू, हाँ। हमरा जो बवाल छोड़ के आए हा तू। कौन बवाल छोड़ के आई? कौन बवाल? हाँ। दुआरे हमरे बवाल छोड़ के आए हा, जब देखा तब वही नाली के ताई रोज कचर होत है, रोज कचर होत। हम उबियाए गए, आज कपड़ा धोत रहे, हमार पूरा बाल्टी के पानी अड़ाए दिहिस कुकुरिया। अरे तो नाली तोहर बनवे के कहे ही। का बनवे कहे यहाँ? बनवे कहे, आज कहा था, कितने दिन से कहा था, ओका बनवाऊ देवा करा। खाली कहबे करबू नाली बनाई दे। हाँ, नाली बनाई दे, मनई भेजोबा तब बनइहे का? हम कौनो मिस्त्री है बनोबे? हम खुदे मिस्त्री हई। हाँ, मिस्त्री है, तू खुदे मिस्त्री है कि? बहुत काम करी थे। बड़ा काम करत है, प्रधान होइ गया है, एक मारा कुछ बोलत नहीं है हम। अच्छा। अरे भैया, प्रधान होइ गए, सब गाँव में भी ये लखे, प्रधान होइ गया, प्रधान होइ गया। ठीक है, आपकी ना लड़ लड़ के जीत ले जाए और अपन अपन नाली दुरुस्त कराई ले। हाँ, अच्छा, ओटवा मांगे टाइप ना कह दे जाए कि अपने आप मोहर मार के हम जीत जाबे। अब कमवा करा टाइम कहा था जा तू, हम कराई लेबे। अच्छा, चला ठीक है, कल परसों मनई भेज देब। मनई कल परसों नहीं, हाँ। आज के आज मनई आवे के चाही मेरे दुआरे, ना चला। देख हम काव करी थे। सवेरे आओ तो संझा के भेज देब। संझा उंझा ना देखब, हम तोरन खिया जात रहे हैं। सझवा के भेज देब मनई, रतिया खियाऊ पियाऊ ओलार लियो। ओलार लेब? अपने मेहररुआ कह दे ढिंगरक बलाय को ला लिए, हमके ओलारे कहत है, इनका देखा। ढिंगरा ही, ढिंगरा कहत ही। हाँ, ढिंगरा कहत है, तनी होश में बोले प्रधान, बताई देत ही। अरे मनई है, मनई सबेरवा काम लगा दे, दिन भर में होई जाए तोहार। हाँ, तेज कहा ना, का कहता, भेज देता है रतिया का अपन खवाओ पियाओ, ओकर बाद ओलार लूँ। अरे तो का खाइए, तोहरे लगा सोइया अंते? नहीं, तोरे माइक लगा देंगे। अरे भगवान, खटियो बगले हुआँ दुआरे उआरे बिछाई देहु। हाँ, हमरे पास टाइम ना, ना फालतू बात करे के ताई। हम चलते ही, अगर हमार काम ना भा ना, मूरख बार तोरे बिल लेबै। चला ठीक बा। तब वालियन का जात यहाँ लंका के डाइन भय आयन हम तो। जौनी ओरी कहने जाती, वही ओरी मारी लंका चढ़ जाती हैं। इनके सबके लाज शरम धोक पी ले हैं, जौने पहिए तौने कहिए। हे भगवान, का होई वाला बा ससुरी के? हाँ? पतोहिया गई हमार, पता नहीं का करत रहि गई, कहाँ रहि गई भाई, जो अबे तक नहीं आई। हे प्रभु, हे नाथ। का बाबू, अबे तक का तू हियाँ से डोले ना आए? कहाँ डोली जब तबीयत ठीक ना है, बतावा। हाँ, हमेशा तबीयत ना ठीक रहत, कहे डॉक्टर के बुलवा दी, का हुआ डॉक्टर के पैसा ज्यादा ज्यादा ले। इतना कंजूस है ना, मर जाबे एक दिन, कहबे कफनो ना दा हमका। अरे ठीक है, लेकिन ई बुखार आटै, जा आई बात चलउ जाए। हाँ, ई कंजूसई, पैसवा रखे रे, का करबे उतना? हाँ? का करबे पैसवा रखे? केकरे बिना रखत है, अपने बिना? मरब त कफनो ना डालबू। हाँ, अगर सब्जी में हरदी डावे लागा त कहा तो इतना ही डाऊ, एक चिक्की डाऊ, ज्यादा ना डाऊ, ना ज्यादा होइ जाए, चले दू एक आध 2 महीना। हाँ। हाँ, गए प्रधनवा खिया। का भा? आज बोल के आवत हई, मिला रहे हैं। कमवा का भा? नलका के ताई आज खूब लड़ाई के, हमका नाली बनवाए दे, अगर नाली ना बना तो देख हम काउ करित है। हाँ, तुहिन चढ़ पाउबू, हम तो हमरे शरीर में ताकतइ नहीं ना। हाँ, ताकत त नाई ना। हम चलत ही खाना बनावे, खवाए देब, डॉक्टर के बुलाए दे ही, आए दवाई दे दे, लइ लेहा, और पैसा दे दे, हम पैसा देब ना, मैं लगे बाओ ना। हाँ, हाँ, ठीक है, जा दवाई का करब खाई के हम, वैसे ना आराम होइ जाए, जब बुखार आई बा तो वैसे चलउ जाए, टेंशन जिन ले तू ढेर के। जब देखा तब गाँव भर मिल के हमरे ऊपर चढ़े, नाली खड़ंजा, सड़क पैड़ा। अबे साले। बनाए दे, बनाए दे, पूरा बनाए दे। हमार दुख केहू ना देखत हाँ, इहू बेचारे के केहू देखवार उखवार नाई ने, कम से कम कुछ पानी दाना के तो व्यवस्था रखी। लेकिन अब का बताई, सुनत सुनत परेशान ही। अब सब मिस्त्री उस्त्री बुलाई चली, कुछ बनवाइन दे। का प्रधान? हाँ। ऐसे करबे? का भा? तू तो कहे अब 1 घंटा में भेजत ही। अब ये बतलाते रहे कि मिस्त्री भी दे। हाँ, तो मिस्त्री झूठ ना बोला करा हमसे, हम सब जानी था कहानी तहार। हाँ, ये बता तो मिस्त्री से बतलाती, कहा था, "अब जा तू, हम तोहरे जाते मन पिछुए भेजत ही।" अच्छा। अब तोका कहे रहे, "अगर मिस्त्री मेरे घर न पहुँच जाए, हम फिर पहुँचब तोहरे पीछे ना।" एक काम करा। कौन काम करी बतावा, कौन काम करी? जाई निवेदन करी सरकार से, कहा कि हाथ गोड़ जोड़ी, हमका एक ठी नलका दे दे, कि कॉलोनी दे दे, कि खड़ंजा बनवाए दे, कि नाली बनवाए दे। और ओटवा करत की सरकार ना आवतेन। हम ही ना भैया सरकार है। तू ही सरकार है, देखात हा, चुंगलाहू तहार सरकार चले। जवन कहब उहे होए। हाँ, बड़का होत बाटे, मेहरारू के राखी ना पाए ना, हाँ, ये जौन कहा था तोन होए। पतो भाग गई मुँह दिखाई के, यहाँ कहानी बतावत हा। भाग ये का जाए, जाए काम पतवा संभारम। इही सहूरे भाग गए बेटवा, तोका छोड़ दीस, इही सहूरे छोड़ी से, तबे कही से कि हमरे घरे में से निकल जे सारे। कानी कौने सहूरे तोका प्रधान जिताए देहन गाँव वाले, बस कुछ सोचे न कि अकेले बाटे, कम से कम गाँव के विकास करे। हम एक्के जने विकास ना करी, हम सबके विकास करी थे, तब गाँव वाले हमका चुने हैं। देखा तई कितना विकास करता है, सभी ना, अपन में यहाँ लड़का हम ना देखी, हम सबके देखी थे। हाँ, देखा तई कितना तू देखा था। इतने दिन से कहा देखी नाली, ओका बनवाए दे, रोज हमरे घरे कचाई होत है। हमरो कुछ काम बा कई डारा। कौन तोहरे काम बाटे? तोरे ना लड़किया हाँ, ना मेहरारू हाँ, ना घर परिवार चलावे के टेंशन बाटे, ना राशन पानी के टेंशन बाटे, खाली अकेले ठूसा, ठूस के टांग पसार के सोई जा, बस। हमका इतनी बड़ी टेंशन है, उतना केहू न होए। तोहका बड़ी टेंशन या कुछ टेंशन नाहीं ना। प्रधानी के पैसा आवत बा, चाप के खाओ, खाए के उल्टी जाए एक टाट। हम अकेले ना खाई, हम सबके खियाई थे। बड़ा खवावत है, हमका ओसे लेना देना ना बाटे, चाहे जेका तू खवावा होई, कुल छनिया खवावत होबा, जानते कैसे फंसा है। कैसे फंसा ही? हाँ, हम जानते तक कितना छिनरा है। हम तो फंसा ना ही। तोरे घरे आए के जानता है कि मेरा बोल सकत है। ये सौरभ नाली बनवाबू रे, रे तेरी में कह के। हाँ, जब ना बनोबा त ऐसे बोलब। अब तक प्यार देखे आ, अब दुश्मनी देखबे आ। तो प्यार हमरो ना देखे आवे। जौन दिन हमार प्यार देख लेबू, वह दिन गदगद हो जाबू। हाँ, गदगद हो जाब। हमका ई सब ना लड़ाई झगड़ा ना करे के बा। प्रधानी बतावा, हमार कॉलोनिया मिले और हमार उ बने के ना बने नालिया? बने एक शर्त पे। कौने शर्त पे बतावा? माना तो कहीं ना न कहब। अरे कौन शर्त है बतावा, तबे तो मानब कि बिना कहन हम अंतर्यामी है जान जाबै। तू का बोले वाला है? जान गयो? हाँ, जान गए। बतावा का है? दिमाग न चाटा। जान गयो तब का बताई? कब जान गए? का तो जान गए? हाँ, जान गए तो तोसे पूछित ना। बताई? हाँ, बतावा। क्या बताई? कहूँ बताएं तो केहू से? कैसे हम बताए देबे? कौन ऐसा बात कहे वाला है जौन हम बताए देबे? बतावा। बताई दी? हाँ, बतावा। हमसे बियाह कर ले। कुल ही घर दुआर, सड़क पैड़ा, गहना गुरिया कुल हम बनवाई दे। या कैली, अमा मन से धुआ? जब एक ठी नाली ना बनवाए पावत हाँ तो हम तो कुल करब। अरे प्रधान के काम होता है नाली बनवाओ कि हमरा मन से काम है? जेकरे पैसा रहत प्रधान उ ना लखत। हाँ, कल का लेकिन तू हमहू के छोड़ दे, बताओ। भगवान कसम, जेका पकड़े जिंदगी में छोड़े ना हम। अच्छा। चला ठीक बा, तहार कसम कबो ना। हमार कसम वसम ना खा, ना तो जे जने हमार कसम खाए अब तक निपुर गया है, जिंदा ना है। ऐसे बाटू डाइन हो का? का डाइन है? तो ऐसे बतावती नहीं है। डाइन वाइन ना है, तार बात मान के, लेकिन एक की हमरो शर्त है। का बताओ? अगर जब तक हमें ताई अलग से घर न बन जाए, पक्का घर मतलब चाही, तीन तल्ला है। और ऊपर से मतलब मेन टेन घरे में से हमका बहरे ना निकरे के पड़े, तब तोहसे बियाह करब। और ई बात गाँव में केहू के पता ना चले के चाही। जब डायरेक्ट बियाह होइ जाए, तब तोरे साथे रहे लगब, तो चाहे जेका पता चले, हमका कोनो टेंशन नहीं। हाँ, तो बियाह के बादे पता लागे, दिन तारीख धरा, घर पर जौन नौका बनवाए, रोड पर वही में चल के रहा। तो चला ना, पहले बियाह कर ली जाए ना। चला।